ए चुंगलहा काकी, चुंगलहा काकी हो, आओ, आओ मोटका दुलहिन, इहै हई घर मा, आओ। चुंगलहा काकी, हमार बूढ़ा आई तोहरे खिया? अरे नाही मोटका दुलहिन, तहार बूढ़ा नाही आई हमरे खिया, बहुत दिन होइगे नाही आई। अरे बड़की भौजी, कहाँ हेरा जाए अम्मा कहिया, अम्मा तो कहूँ नाही बाटी। का भय मोटका दुलहिन, कहाँ चली गई? तहार बूढ़ा नाही मिलत ही, जौन मारी हेरहो परा बाय। अरे हमार काकी, हमरे बूढ़ा हमरे अखिया से बिहतुर होई गई। कोना आतर गल्ली गल्ली हेरेन, बूढ़ा हमरे कहूँ नाई मिलत ही। अब्बा चिंकी के पापा अइहैं, हमरे ऊपर बहुत बरसिहैं, बताओ हम का करी काकी? बड़का दुलहिन, तहार बूढ़ा बहुत जिद्दिया रही बिटियन खिया जाए का, का पता बिटियन खिया चली गए हुए। अरे काकी, अगर हमार बूढ़ा अपने बिटियन खिया चली जइहैं, तो हमरे चिंकी के पापा हमें मार के काट डरिहैं। हमरे भरोसे वे छोड़ के गए रहे, और हमहू उन्हें भरोसा देवाए रहन कि हमरे रहते हुए बूढ़ा कहूँ नाई जाए पइहैं। हमार अखिया तनिकक लाग गए अम्मा, हमार बूढ़ा चली गई। टेंशन ना लियो मोटका दुलहिन, अंगनू अइहैं तो हमें बलवाइ लियो, हम समझाए देब। मरिहैं वरिहैं नहीं, टेंशन ना लियो। अच्छा ठीक है काकी, जाए देखी, का पता कहूँ राही बटोही मिली जाए, और जो चिंकी पापा आए जइहैं तो हम तुहें बलवाए लेब काकी। अच्छा ठीक है, बलवाए लियो दुलहिन। चलो फुलगेना हेरा जाए, का पता ललकी दखिनहा के मिल गए हुए बूढ़ा। हाँ भौजी चलो। का भा दुलहिन लोग, काहे तरह हड़बड़ान हेउ? काकी, हमरे बूढ़ा का एहरिया आवत जात देखिउ है? हमार बूढ़ा नाई मिलत है। नाही दुलहिन, तहार बूढ़ा तो एहरिया नाई आई, हम कब्बे नाई से यहीं खड़ी है। हम्मे तो लागत बा ललका जिज्जी निकरि गई, निकरि गई बूढ़ा अपने बिटियन खिया। अगर दखिनहा चली गई हैं बूढ़ा अपने बिटियन खिया, तो बड़े जने बड़की जिज्जी का छोड़िहैं नाई, उन्हीं भरोसा छोड़ के गए रहे। हाँ हमार जिज्जी, अब का करा जाए, जौन हुआ के रहे तौन तो होई के अब रहे। माने के परे भाई, यह उमर महिया तहार बूढ़ा बहुत मन बढ़िया ही दादा, बहुत लड़ाका, बहुत झगड़ाऊ, बहुत जिद्दी है, इतना जिद्दी नाई चाहिए यह उमर मा। अरे ललका दखिनहा मिली तोहरे सबका बूढ़ा कहूँ का? नाही हमार बड़की जिज्जी, बूढ़ा के पता नाई है कहाँ गई, कौनी ओर गई, कहूँ अता पता नाई है हमार बड़की जिज्जी, अब का होए? अब जौन करिहैं तौन वही चिंकी के पापा करिहैं, चाहे हमें मार डरिहैं, चाहे हमें काट डरिहैं, जौन करिहैं तौन वही करिहैं। अब हमार का होए दादा? हमार जिज्जी, बड़े जने आज तोहरे साथे काव करिहैं ई, यह कुल सोच के हमार करेजवा धुकुर धुकुर करत बाय। अरे भगवान, का होए आज हमरे बड़की जिज्जी के? मोटकी, ए मोटकी। अरे मोरी माई, आई गए चिंकी के पापा। अरे ललकी दखिनाई, कहाँ लुकाई, कहाँ लुकाई, बताओ कहाँ लुकाई? कहूँ लुकाई जाओ, कहूँ लुकाई जाओ बड़की जिज्जी, कहूँ रिस के ताव पर एकाध झापड़ मार देहैं तो का होए? कहाँ जाई, कहाँ जाई लुकाए, कौनी ओर जाई रे दादा? भौजी हो, वही काकी के छपरा जाए के वही ऊपरा लुकाई जाओ। ए बड़की जिज्जी, जल्दी से जाए के लुकाओ, नहीं बड़े जने आए जइहैं। कहाँ बाय मोटकी, कहाँ बाय मोटकी? दखिनहिया मोटकी कहाँ बाय? ललकी मोटकी कहाँ बाय? बड़े जने बड़की जिज्जी बूढ़ा का हेरे निकरी है, हेरे। हेरे निकरी है मोटका, हेरे निकरी है। जब मोटका से कहे रहन अम्मा का ध्यान दिहो, तो कैसे उनकी आँखी नीचे से अम्मा निकरि गई? अरे मोरी माई रे माई, हमरे चिंकी पापा देखो केतना गुस्सा से लाल पियर भए। कैसे हम बूढ़ा का नाय ध्यान दे पाएन, बूढ़ा हमरे अखिया के सामने से निकरि गई दादा। देखो गड़सो लेके आए हैं, अगर अब्बे हम अपने चिंकी पापा के सामने आई जाबी, तो हमें बाल डरिहैं, छोड़िहैं नाई। बड़े जने बड़की जिज्जी तो बूढ़ा के सामने बैठी रही, लेकिन पता नहीं कैसे बूढ़ा निकरि गई कि हमरे सब ध्यान नहीं दे पाएन। मोटकी भांग खाए के बैठी रही और तोहरो सब जनी भांग खाए खाए सब जनी बैठी रहू। ऐसे घर मा केहू चोर चहारी हलि जाए, घर दुआर सब जेवर गहना लूटि लइ जाए और तोहरे सब जनी हाथ ऊपर कइ दियो, कहि दियो हमरे सब जनी जानी नहीं पाएन। ऐसे अम्मा निकरि गई तोहरे सबके आँखी के सामने और तोहरे सब जानी नहीं पायू। अंगनू बेटा, दुलहिनियन का काव डांटत हो? इनके सब जनी का कौन गलती बा? अपने माई का तो जनती हो, केतना दीदे चप्परी है, केतना मन बढ़ी है, निकरि गई वह, ये सब जनी नहीं ध्यान दे पाई। अरे काकी, अपने मोटकी से कहि के गए रहन कि अम्मा के ध्यान दिहु, अम्मा के सामने रहू, एको मिनट कहिया कहूँ डोलियो ना, लेकिन कौन मेरी मोटकी रखावत रही कि नहीं सामने से अम्मा निकरि गई, यही मोटकी जान नहीं पाइस। अंगनू बेटवा, जौन हुआ के रहा तौन तो होई गए, गुस्सा थूक दियो और जाई के देखो वही रूपमतिया हियाँ गए होइहैं, गए होइहैं वही बिना बात के बतंगड़ करिहैं, चार मनई तमाशा देखिहैं, तो यह टाइम बेकार ना करो, जाओ देखो अंगनू बेटवा वहीं गए हैं वह। बड़े जने देरी न करो, जल्दी से जाए के पहुँचो, कहूँ नंदोई इंदोई कहीं एकाध झापड़ मार देहैं तो बहुत ज्यादा बात बिगड़ जाए। अम्मा का तो हम बाद में देखब, जौन होए तौन हम बाद में ओका संभाल लेब, लेकिन पहिले हम यहाँ मोटका का संभारब। कहाँ है मोटका? बताओ कहाँ है मोटका? पहिले उन्हें अच्छे खूब काढ़ब आज, चाहे जौन होई जाए, लेकिन बिना मोटका का हम मारे आज बाले उन्हें हम छोड़ब नहीं। अरे हमार माई, अरे हमार दादा, आज हमरे चिंकिया के पापा बहुत गुस्सा पड़ा है। आज हमें मार डरिहैं, आज हमें छोड़िहैं नहीं। आज ई कुल जवन होत बाय वही बुढ़िया टुढ़िया के जाती होत बाय, आज हमें मार डरिहैं बहिनी। अरे हमारे ललका जिज्जी, आज तो बड़े जने लागत बाय बड़की जिज्जी के बैंड बाजा बजाई के रखिहैं, छोड़िहैं नहीं। काव करा जाए ललका जिज्जी? हमरे तो कुछ समझे में नाई आवत बा, का ऐसे हम करी कि बड़की जीजी बची जाए। ई कुली बुढ़िया टुढ़िया के जाति होत बा। अंगनू बेटवा, काहे मोटकी दुलहिनिया के पीछे पड़ा हयो तू? जा तो नहीं अपने अम्मा का सम्हारो, अपने अम्मा का हेरो, कहाँ गई, कहाँ नाई गई। काकी, मोटका का तो सबक सिखावही के बा आज। जितना वसे बोलो उतना ऊ करत नाई। आज ओका सबक सिखाए देबी ना तो फिर दोबारा ऐसे गलती करे नाई ऊ। दखिनहा भौजी, ललका भौजी, आज तो भैया बहुत जिदियाए गए बड़की भौजी का मारे खरती, बिना मारे आज छोड़िहैं नाई। अरे ललका जीजी, कुछ सुन्यू, कुछ सुन्यू, जैसे कोनो जानवर हुए खुर्रात हुए। अरे दखिनहिया, हमहू सुनित हई, जैसे ही केहू बनरे वनरे का आवाज हुए। अरे ललका भौजी, अरे दखिनहा भौजी, सही वह दे बनरे हुए, वह बड़की जिज्जी के लगा। अरे हमार बड़की जिज्जी, भागो हुआँ से। ई ललकी दखिनाई भतार काटिन काव चिल्लात ही, भागो हुआँ से, भागो हुआँ से। इतना देर से हियाँ छुपी रहन, कुल मामला सॉल्व हुए वाला रहा, ये सब जनी जनाई देत ही। बड़की भौजी, भागो हुआँ से। हाँ, सब जनी मिलके ठान लेहे हउ आज कि भैया क हाथे मार खवाई। अरे मोटका दुलहिन, जल्दी से उतरी आओ नीचवा, ई बनरा बहुत मरकहा बाय, बहुत कटहा बाय, उतरी आओ जल्दी से मोटका दुलहिन। कहाँ बनरा हमरे पीछे खड़ा बाय। अरे दादा, अब हम का करी बपई, नीचवो से ऊपरो से एकदम से हमार जनवा जोखिम होई गया बाय। ऊपरा रही त ई मार डारे, नीचवा जाई ऊ मार डारे। अरे हमार बहिनी, कहाँ जाई अब, कहाँ जाई दादा, कहाँ जाई बपई अब हम? मोटकाओ, तू जाए के हुआ ऊपरा लुकान रह्यू, आओ तू, आओ नीचवा ही गणेशवा से तुहे बाल दे छुट्टी मिल जाए। अरे मोरी मैया, अब हम का करी बहिनी? ऊपरा रही त ई बनरा नोची डारे हम्मे, हम नीचवा जाई त हमरे चिंकी पापा बाल डरिहैं। अरे हमार बहिनी, अब हम कहाँ जाई दादा? अरे मोरी बहिनी, यही वरी आवत बा दादा, कैसे उतरी बहिनी? कहाँ भागी, कैसे उतरी दादा? अरे हमार बड़की जीजी, जल्दी से उतरो नीचवा, तोरे पीछवा बाय, बे पकड़ ले लपक के। अरे मोरी मैया, एकदम पिछवा बाय बनरा हमरे, फिसली गए गोड़वा हमार। अरे मोरी मैया रे दैया, लइ लिहिस हमार गोड़वा कमरिया बनरा रे ददई। अरे हमार बड़की जिज्जी। भैया बहनी लोग, हमार वीडियो आप सबका अच्छा लागे तो एक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए। आप सबका बहुत बहुत धन्यवाद।